देवकी के जनमे कन्हैया, गोकुल में बाजे बधैया हो। हाँ, जनमे कृष्ण कन्हैया, गोकुल में बाजे बधैया हो। गाओ अंगनू गाओ, जब तक भगवान का जनम ना हो जाए, तब तक भजन कीर्तन करा जात है। और यही बहाना चार जने इकट्ठा हुआ जात है और घर के जंजाल से फुर्सत मिला रहत है। तुहैं किस जंजाल घेरे काकी, तोहरे तो लारी भर परिवार है। अरे चाहे जितना परिवार हो मोटका दुलहिन, जब केहू कामे ना आवे तो कौन फायदा इस परिवार के? काहे काकी, काहे तोहरे कामे ना आओ सब? अरे बहिनी, जब हमरे लगा केहू रहे तब्बे तो कामे आए, सब अपने अपने मर्दे के लगे हईन। अरे काकी, बियाह तो मर्दवन से भया ना, तो उन्हीं लगा तो रही हैं कि तोहरे लगे रही हैं? हाँ, हम सब तो मनई रहन नहीं। अंगनू के बप्पा पूरी जिंदगी बम्बई में रहत रहे, लेकिन हम सास ससुर के सेवा करते हैं, उनके लगे कब्बो नहीं गयन, और तुहैं सबका सेखी आवत है। सही कहियो दीदी, 2 महीना हमें सबके लगे रहते, हमार सबके सेवा कर दे, तो का कुछ हो जाए? अरे हमहू जाए था कि बियाह मर्दवन से भय है। अच्छा, अब एक काम करती हूँ, तू सब जहाँ बैठत ही, मेहररुआ परपंच शुरू हो जात है, जौने खातिर बैठी हुआ है, वका करो। अंगनू बेटवा सही कहत है, चलो अब शुरू करा जाए। गाओ मोटकी पतोहिया। भादों की रतिया भया मन चारों दिशा, धन्य भए चारों दिशा, धन्य भए हो। ललना प्रकट भए हैं नंद लाल, सकल दुख बीते, सकल दुख बीते लहो। ललना प्रकट भए हैं नंद लाल, सकल दुख बीते, सकल दुख बीते लहो। देवकी के जनमे रघुनंदन, खुल गए बंधन, खुल गए बंधन हो। हे ललना खुल गइले, हे ललना खुल गइले बजर के वाड़, पहर सब सोई गए, पहर सब सोई गए हो। हे ललना खुल गइले बजर के वाड़, पहर सब सोई गए, पहर सब सोई गए हो। अरे काकी, हम तो गायन, अब तू गाओ। अरे मोटका दुलहिन, तुहैं का लागत है कि हम नाई गाय पाइत है? अरे जब हम अपने जवानी में गावत रहन तो सुनैया मनई ऐसे खुसुक लेत रहे। ई काहे काकी, अतना बेकार तू गावत रहियो? अरे घुंघटहा भतार काटो, अतना नीक गावत रही दीदी कि का बताई तुमसे सबसे, केहू के हिम्मत नाई पड़त रहा कि इनके मुकाबला कर पावे। अरे अब हमसे सबसे पाला परा है, देखो हम सब मुकाबला डटके करीत है, भागे वाली महके नाई हन। हाँ हो जुल्फियो, देखे क है आज। गाओ काकी गाओ। जेहि दीना कृष्णा के जनम भए धरती आनंद भए, धरती आनंद भए हो। ओ सखिया बाजे लागे, हाँ सखिया बाजे लागे, आनंद बधैया उठाने लागे, सोहर उठाने लागे, सोहर हो। हाँ सखिया बाजे लागे, हाँ सखिया बाजे लागे, आनंद बधैया उठाने लागे, सोहर उठाने लागे, सोहर हो। अलख जगावे एक जोगिया दुआरे मोरे, आवे दुआरे मोरे, आवई हो। जोगिया कवन, हाँ जोगिया कवन जरूरत तोरे लागी हो दुआरे मोरे, आयो दुआरे मोरे, आयो हो। जोगिया कवन, हाँ जोगिया कवन जरूरत तोरे लागी दुआरे मोरे, आए दुआरे मोरे, आए हो। हाँ हो काकी, तोहरे मुकाबले सही केहू नाई है, बड़ा नीक गायू। अरे अम्मा, अब तुहू गाय सुनाई दियो कि तू नाई गाय पौतियू। हाँ हो भतार काटो, जो हम कुछु ना जानत होई तो तू सब हमें चुटकी धई के उड़ाई देतियो। लियो हमरो सुन लियो। गाओ अम्मा गाओ, हम सुने हन तहार गाना, बहुत नीक गावत हो, हमहू सब पिछवा पुरवैबे। हाँ हाँ ठीक है, तू सब पुरवायो। जनमे है कृष्ण कन्हैया, गोकुल में बाजे बधैया हो। बाजे बधैया, हाँ बाजे बधैया। हाँ जनमे है कृष्ण कन्हैया, गोकुल में बाजे बधैया हो। देवकी के जनमे कन्हैया, गोकुल में बाजे बधैया हो। नंद मगन मन मोतिया लुटावे, रानी जसोमत झुलना झुलावे। देखो बाज रही घर घर सहनैया, गोकुल में बाजे बधैया हो। जन्मे कृष्ण कन्हैया गोकुल में बाजे बधैया हो। अरे काकी, सही बहुत गवैया हयो, तब तो बिचवा महिया गावे लागिउ रहा। हाँ दुलहिन, ई गनवा हमें बहुत नीक लागत है। अंगनू क माई जब्बे गावथिन तब्बे हम गावे लागित है, हमें बहुत नीक लागत है। अच्छा दीदी, अब हम चलित है, काहे से हमार जियरा अपने गइया गोरुआ में लाग है, वे कुल उपासे खड़ा होइहैं। भतार काटो नहीं के, न एको गाइन न बजाइन, अउ अकताने बैठी हैं कि कब घरे जाई। जब तुहार मना घरे में लाग रहा, तो अनासे महिया तू चली आयु हियाँ। सही कहियो अंगनू माई, इन्हीं से एक जनी रहिन, गइ रहिन कथा सुनाए, तो उनका जियरा कथवा में ना लागे, चप्पल पहिर के गइ रहिन। उनका जियरा वही चप्पलवा में मटका रहे कि यस न हो कि हमार चप्पलवा उठाए ले जाए, वैसे ही हैं जुल्फइयो। तो का करी, जब घरा हमरे केहू नाई है, तो अपन घरा ना देखी। अच्छा, अब ई सब छोड़ो, और ई बताओ बड़की जीजी कि दही हंडेवा कहाँ फूटे और के फोरे वका? अरे यहीं फूटे बहिनी, और के फोरे, हमहिन फोरबे। तब केने से फोरबो बड़की जीजी, अपन हथवा गोड़वा फोर लिहु रहा, पट्टी बांधे घूमत रहिउ। भतार काटो नहीं कहे, सही तुम्हें कोनो काम धंधा नहीं है, खाली खुरापातन में तहार जियरा लाग रहत है। अच्छा, अब तू सब एक दूसरे के ऊपर रिसियाओ ना, अतना खुशी के मौका पर रिसियावा नहीं जात है, अतना हंसी मजाक चलत है। हे भैया बहन लोग, आप सबका कन्हैया जन्माष्टमी का ढेर सारी शुभकामनाएं।